का हो करियो कम्मी, कहाँ बाटू? हाँ, कहाँ गए रहे सबेरे? सबेरे सबेरे कजनी कहाँ खसक लेबे? कहाँ गए रहे बतावा? अरे कतौ नाई हो, बाजार गए रहे। ऐसा है कि आज सुखे के मेहरारू बाटे नाई, यही बरे आज सुखे अपने किए खाना वाना बनाई ही, तो वही हमहू सोचे कि चलत ही आज खाब पियब, आइटम साइटम कुछ बने। आइटम? अबे कल तो मुर्गा दारू पिए खाए रहे, आज फिर चले गए बाजार मुर्गा खरीदे। हम बनाउब ना, समझे? तू अपन वही सुखवा की जा बनावा खा, हमरे बस के ना बे बनावा ना रो, समझे कि नहीं? तो झूठा नाई चिल्लाए लागा तू बिना जाने समझे। बतावत ही है, तो ओकर खातिर ने पनीर लइ आई ही, समझू? तोहार फेवरेट है। अच्छा, का बात है? आज हमार तो फेवरेट ले आए है। इतना दिन से कहत रहे तो नहीं समझ में आई। आज के दिन की इज्जत ले आए है। हाँ तो सुना पहिले, आज सुखे आई हैं, ठीक बा? उन्हों के ही बुलाए ही हमके, हमरे खिए खाए ला पनीर बने। अब बढ़िया से बनाओ एकदम, खूब बढ़िया एकदम स्वादिष्ट रहे। काहे बे कि एक दिन ओकरे खिए खाए रहे, गजब के बनाए रहन है। और हाँ, नून मरचा तनी कमई डालू ना, झोंक दे एकदम, दिन भर कानई झनझनात रहे, काने से धुआं निकलत रहे। या देखा, ऐसे का दिन जना हम बनाई नहीं पाई तो हो, आज इस बनाई देबे ना कि दोनों जने ना टाठी चाटत रह देबे टाठी। ठीक है, तू बनावा, हम जात ही सुखे के बुलाई लिए बे, टाठी चाटे बे। अरे मतलब खाना खाई बरे। का हो सुखे? का हो कक्के? अरे कक्के, आइए हमरे खियाँ, आपका स्वागत है। You are most welcome. अरे सुखवा सरवा सुबेरे सुबेरे बड़ी अंग्रेजी बोलत बाटे, का बात है? ए बड़ी अंग्रेजी बोलते हैं बे, तई का बात है आज, हैं? अरे हियाँ अंग्रेजी फंग्रेजी छोड़ा, चला हमरे खियाँ आज तोहार पार्टी है, समझ लो, तोका हम न्योता देते ही, समझत है ना? पनीर उनीर आई बाटे है, मेहरारू हमार बनवत है, बढ़िया से चला, बकायदे झोरा जाए दोनों जने। Why not यार काका, क्यों नहीं? चलो अभी चलत ही। अबे सुखवा हियाँ आओ, हमें लगे आओ पहिले। सारे यहाँ पहिले तोर मुँह सूंघिन। दुइ पैक सुबेरे सुबेरे मार ले है, काबे कैसे तई, धाई हिंदी, धाई अंग्रेजी, धाई अवधी, कुल मिलाए मिलाए बोलत है, लागत है सारे दो चार पैक मारे है। पहिले इधर आओ लगे हमरे। माछियो लिया जाए निकुरुआ में सूंघबे कुंभकर्ण नाई। अलगबा छींके न, छींकत छींकत एक दिन मर जाबे, समझे? का कहे बे? कुछ ना यार काका, दरअसल न ग रहे लैट्रिन करे तलवा में, उहीं मिल गवा गांजा रमवा। कहे लाग भैया ला तुहूँ मार ला एक फूंक। और जानता है पहली बार रहन है, और पहली बार रहन नहीं आए ना आए, हम कहे लइवा मार ले हमहू एक फूंक छिनियारी के। और जान ला कि बड़ी मजा, तब इस बहुत मजा आवत है। बुझौक सारे, गांजा पी ले है बिना खाए पिए, हाँ? कै दिन जीबे एस पीबे ते, हैं? आज के बाद इस गलती करे जिन, बताई देता ही तोहका। ठीक है यार काका, नो प्रॉब्लम। जानत बाटे, एका पिए के बाद अंग्रेजीये बहुत निकलत है सीनरिये। तू सारे अपने अंग्रेजी के चक्कर में मरबा, हमहू पिटवाई देबा, पियत बाटे तू। और तोहार काकी सोचे नहु पी के आई हैं साथ भाई। चला, देखा तही का होत है। आज लागत है कुछ उल्टा सीधा होइ जाए। कहो करियो के माई, कहाँ बाटू? अरे लई आवा खनवा उनवा खाई लेई, सुखे आई गे बाटे ने। ला सुखे आवा बैठा, ओकरे बाद तब झोरा जाई, खाना आवत है। कैसे बनाए है रे? ऐसे बनाई जात है? तोने कहत रहे टाठी चटबे। मोटका नाही तो इतना नमक डाई दे हुए हैं, तोका कौनो अंदाजा ही नाही बाटे है, कितना बेकार लागत बाटे ई खाना। अरे मजे के दिनों बाद बनावत है ना पनीरिया, इस अंदाज ना मिला, लेकिन हाँ, कौनो तरीके से खाए पी ला, अगले दिन बढ़िया से बनाओ। एका, एका, एका खाई ली, एका, इतना नमक झोंके हुए हैं, इतना नमक खाई ले, बीपी बढ़ जाए, बतावा दिया है। खाना बनाए हैं, नमक झोंक दे हैं ढेर के, बुढ़ाई जाबू तब सहूर होए, तोका कौनो अंदाजे ना मिलते, कजनी कब सीखबू। मन करत है खाना सहित टाठी उठाई फेंक दे तोहरे मुँहा पे। अरे यार काका, मौज कर दी यार, इतना बढ़िया बनब झकास, तू कजनी का झूठने का आँखी बिगड़त रहत है। इतना हमका बहुत मजा आवत है। चार रोटी और मंगावत है। तू तो चुप्पे रहे बस, खाता चुम्मार खाई ले, ससुर ना है तो सुबेरे सुबेरे तोहका का, तू तो गांजा दारू पी के ऊपर चढ़ाई के तोहका मस्त ही लागे खाना।